मांगई ननद रानी कंगना, ललना के भए माँ। मांगई ननद रानी कंगना, ललना के भए माँ। दुआरा से आवै ससुरु समझावै, दुआरा से आवै ससुरु समझावै, दे दो बहू रानी कंगना, ललना के भए माँ। मांगई ननद रानी कंगना, ललना के भए माँ। दुआरा से आवै पियवा समझावै, दुआरा से आवै पियवा समझावै, दे दो धना रानी कंगना, ललना के भए माँ। कंगना उतार भौजी अंगना बहावे, कंगना उतार भौजी अंगना बहावे, पहिनो ननद रानी कंगना, ललना के भए माँ। या देखा बैठी हैं, इनसे कहिन हाँ जितना गहना गेठी धरा है सब हमें दइ दिया। बेटवा के हमरे बियाह है, वहके ताई गढ़ाए दी और फिर तुमका बाद में गढ़ाए दीन जाए जौन जौन देहे रहबू। लेकिन ये दिए के नाव तक नहीं लेती हैं, जैसे हम सबे खाए डूबे, हम सबे धइ लेबे। देखा भाई सासू अम्मा, हमहू बैलनी नहीं अही, अही समुद्दार, हम गहना गीठी एक्को ठइया न दियब, हमका केहू के ऊपर तिनको भरोसा नहीं है। दिया कि ना दिया, फिर हमार ससुर हमका जब सब कुछ देहे हैं, तो फिर हम काहे के ताई तुमका सब जने के दइ दी हैं? हमें देहे ही, हमरे शादी बियाहे में देहे कि हाँ हमार पतोहिया पहिने ओढ़े, तो हम सब सामान अब तुमका सब जने के दइ दी। अरे भौजी, त का हुआ, हमेशा के ताई थोड़ी ना मांगा जाता है। हमार बियाह होइ जाए, फिर हम सबे चला जाबे कमाए धमाए, कमाए धमाए के जौन जौन देहे रहू, तौन तुम्हरे ताई लाई दीन जाए, बनवाए दीन जाए। हमका केहू के ऊपर कौनो भरोसा नहीं है, समझे कि नहीं देवर भैया? और जौन है कि सब केहू कमा, हम कही थे कमा, देखा तुम्हारे साल भर में बियाह होइ जाए, सब गहना गीठी बनवा लिए थे कि नहीं? जरूरी है हमारे गहनवा भिंजारा? देखत बेटवा देखत, हमका सबका आपन मानत है। जो आपन हस मानत जानत होते, एक चक्कर के कहे गहना लाए के बहाए देते। कई चक्कर मांग चुकिन, लेकिन ई गहना दिए के नाव तक नहीं लेते। यहाँ कम से कम जौन गहना गीठी धरे है, दइ दिए, आपन नइकई दुलहिनी के ताई बनवाए दीन जाए, इनके ताई फिर बनवाए दीन जाए। का हुआ जरूरी है छैला घूमबे करें? तुम्हरे कुछ समझे में नहीं अउते का है? कुछ समझे में नहीं अउते? जो हमार अम्मा कहत है, हाँ, गहना तुम्हरे ताई दूसर बनवाए दीन जाए, साल खान रुकियो, और नहीं तो शादी ब्याह होइ जाए दिए, तुमका हफ्ता डेढ़ हफ्ता में बनवाए के दइ दीन जाए, तो तुम अपन गहना दइ नहीं सकतू, हैं? गहना नहीं दइ सकतू? कसक के भौजाई हो, कसक के पतोही हो, घर के जौन कौनो जब यही दिना पर जाए, तो फिर तुम अपन कुछ दइ नहीं सकतू। इतना लालच मोह माया है तुमका गहना गीठी के। देखा सलोनी के पापा, बीमारी अजारी वाली बात दूसर रहत है और शादी ब्याह वाली बात दूसर यह है। कमाए कमाए शादी ब्याह कइ लिए जाए, हिम्मत यह नहीं कि वहाँ मरा जाता है, वह कहा जरूरी है कि अब गहना गीठी नहीं दइ दीत। और जब शादी ब्याह वाली बात यह है तो हमें कौनो भरोसा नहीं, तुम सब केहू बाद में बनवावा कि अपने अपने बात से मुकर जा, के भरोसा करी है? देवर भैया मुकर जाए, सासू अम्मा कौन बस के है, ये कौन कमाए जाती हैं? और दू जने जब मुकर जाइए, तुम का बनवउबा, हैं? तुम का बनवउबा? जब से आई नहीं घर में कुछ बनवाया कि अबे बनवउबा? देखे बेटवा, कौन इतना कचर कचर जबान चलावत है हमसे। ई गहना गीठी दे नहीं सकते, चाहे जौन होइ जाए। तोहरे एक चक्कर कहे समझे में नहीं अउते का बात, जो हम कहित है, बियाह होते मान हम दू भाई चला जाबे कमाए, और तुम्हरे ताई पहले गहना रेडी हुए, तुम्हरे समझे में नहीं अउते? ठीक है, हम अपन गहना लाए के दे रही नहीं, लेकिन कि बियाहे के हमका दूसरे रोज सब गहना गीठी चाही, बोला मंजूर है सब जने का? हाँ, हाँ, मंजूर है, लाओ गहना दे जल्दी। आजकल चाहे जौन सामान दइ दिए, आपन कबो न समझे, सब सासे ससुर मांगा करत ही जब देखे। अबे हम कबो पहिनबो ओढ़ब नहीं भइन, सोचिन कि बढ़िया बियाह हुआ परा करे तो पहिना करबे। और मांग ले बहिने से, देखा कब रोजी हुआ बनवावे के। हमहू कहि दिए इन बियाहे के हमका बेहने भी चाही। अम्मा मंजूर तो कइ लिए बेहने भी दिए के बियाहे के, लेकिन कसक दिए बे? अरे बेटवा, तो चिंता न कर, हम जुगाड़ लगा लेबे दिए वाला। एके हाथे से भला निकरे तो पहिले। अरे अम्मा, जो समझाई थे कि हाँ, अपन दु चार दिन रुकिहैं, बनवाए दीन जाए। और का हुआ, पहिने के जरूरी है का इनका? अब जौन जरूरी है तौन होए के चाही पहिले। लिया, यही परसी में हमार सब गहना गीठी है, यही में हार है, यही मंगलसूत्र है, यही माथ बिंदी है, यही में झुमकी है, यही में पायजिया भी है, यही में करधनी है, सब कुछ हुआ है। आ मंगलसूत्र ना बेचत जाया, नहीं मंगलसूत्र बेच डावा। और हमें बियाहे के बिहान भी मिले के चाहिए हमार सब सामान। हाँ, हमरे भाई के बियाह परा, नहीं का हम छूछे जाब का गटई लइके? जो अम्मा कहे है कि हाँ बनवाए दे, तो कहे के ताई परेशान हस, हैं? कहे के ताई परेशान हस? तुमका सब सामान मिल जाए कि नहीं? ज्यादा कहीं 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 ना करा, समय आए तुमका सब सामान मिल जाई। बियाहे के बिहान भी जब कहत हया, जाई सबका बोलाए लाई जाए के गोहूँ वहूँ पछुआ लीन जाए। हमारी सामान सब का देखान, बुढ़च्चो तो आपन धरे हुए जियवर, मुला आपन नहीं बेचिस, और हमारी न मांग लइ गे। हमका तो कौनो भरोसा नहीं इनके घर परिवार वालेन के ऊपर। हाँ, आज तक जो हमका जब से बियाह होई गवा, हमार ससुर खतम होई गए, कुछ एक चीज ये सब एक धोती नहीं देवाई, अपने माइकन की धोती पहनी थे, तो ये सब हमें सोना चांदी के सामान का देवाइहैं। देखा, दई तो दीन, अब पाई थे कि नहीं। का भई बड़की जिज्जी, बड़े गुस्से में हा? का बताई बच्ची तुमका सब जनी, गुस्से में तो रही ना, हैं? गुस्से में न रही? हमारे बियाहे के जितना गहना गीठी रहा है, सब यही बियाहे में लागत है, यही जान गए तुम दो मिला। हमार घर भर के मनई हमार यस जियो नोचे, यस जियो नोचे, हम पूरी परस लाए के बहाए दीन ही। हम कहीं लिया जौन जौन गहना गीठी लिए कहा ले लिया, खाली मंगलसूत्र का छोड़ के बस। सब लइके गए, वही से गढ़ाई के लइके आवा है दूसर मियर मियर के। बताओ, हम का पहिनी ओढ़ी है, हम का पहिनी ओढ़ी? कहीं बड़की जीजी, तो काहे के ताई देवे भऊ तुम, ये तो बड़ी भारी गलती करी, जौन अपन गहना गीठी दे दियो। भला केहू अपन गहना गीठी दिए थे? आजकल केहू के ऊपर भरोसा है कि बनवाए के दे तुमका? आए तुम तो अपने सारे गहना गीठी से हाथ धो, इतनी महंगाई में केहू अपन एक ठैया सोने कील तक तो केहू का दियत नहीं है, तुम सब अपना गहना गीठी दे दियो। का बताई बच्ची, हमारे सासा और देवारा और हमारे मनयू तीनों के तीनों हमरे खोपड़ी पे सवार होई गा रहे हैं। दई दिया, दई दिया, घरे के, ये यही घरे के, ये यही घरे के, घरे के भला चाहत ही। जौन जौन बात बोलत रहे ना बहिनी, कि हमरे रोआई आवे लागे। का करी, हम लाए के परस के पकड़ाए दीन ही। हम कहीं मंगलसूत्र न बेचत जाए, वो सब बेच दिया जाए। यह है कि सास हमरे कही है कि बियाहे के बिहने भी तुमका सब हम गहना गीठी बनवा के दियब जौन जस रहा है। मुला देखा, पूरा भरोसा तो हमहू के नहीं है। देखा बड़कई जीजी, तुम्हार सास तो बड़ी चंटिया है, ओके ऊपर तो हमका तिनको भरोसा नहीं है। करा थे कुछ और, कहा थे कुछ और। भला दिए में देखा, हमें तो नहीं भरोसा है कि हाँ दे। तुम तो अब वो गहना गीठी भुलाइन जाए तब भले में रहबू। देखा ललका बहिनी, अगर हमार सास चंट है ना, तो हम कम चंट नहीं, हमहू चंट यही। जौन बहुरिया पहिन के आए ना नौकई, हम उतार लिया सब ओके गहना गीठी। हाँ, का हुआ हमरे साथ ये इतना करी है, तो हम सुख चैन से रहाई दिया भाई का केहू का? हमहू केहू के ना रहाई दिया भाई। जो हमका इतना महंग महंग हमार गहना गीठी बेच खुआच उठा, तो का हुआ हमारे पहिने ओढ़े का कुछ हक नहीं है? अब जौन आए वही पहिने ओढ़े हैं, हम ना पहिने ओढ़ब तो न पहिने ओढ़े। और जौन हमार पायजिया और चुटकी और नाकी के नथिया रही, वह तो हमरे मायके के आए, वहू के सब केहू बेच खोच डाई, वह पे कौन हक रहा इनके सब केहू? या बतावा हमें। बात तो सही कहती है बड़कई जीजी तुम, वह पे भाई कौन हक रहा, वह कत नहीं बेचे खोचे के रहा, फिर जब बेचे खोचे हैं तो ओका बनवावे, बनवाए के दिए मुला के देखा। खैर बड़कई जीजी, हमका सबका का करे का है तुम्हारे घरे के बीच के मामले में। भाई बोला बना नहीं, तुम्हार सास बहुत जल्दी उखड़ जात ही। अब भाई तनको भी सुन ली, हाँ ललकी यही दिना कहत रही, देखा हमका पछोरवावे के बरे बोलाए हैं, तुरंते भगाइन दी है एठई से। तो फिर यके मतलब देवरे के बियाहे में छूछे गटई कान सब कुछ लेहे रहबू, जो सब भिंजाए न बैठी है तो ऐसे रहबे करबू। अम्मा, ओ अम्मा, अरे बइबवा निखरबू तो। कहाँ है तुम्हारे अम्मा लोग, एको मिला निखरत नहीं है। थोर बेर इंतजार कराए, आवत यहाँ अम्मा। सासू मम्मी जल्दी जल्दी करे जौन कुछ करे के होए। हाँ हाँ पतोहिया, जल्दी जल्दी तो करा जाए। गाओ गाओ पतोहिया बड़कई। परछेलिया दुलहिन धीरे धीरे, परछेलिया दुलहिन धीरे धीरे, परछेलिया सासू धीरे धीरे, परछन को निकली है सासू सुहागिन, परछन को निकली है सासू सुहागिन, परछेलिया सासू धीरे धीरे। अच्छा, अब हमरे पास ज्यादा समय नहीं है यहाँ खड़ा हुए के, हम जाइत है अंदर। हे देव भैया, ये तो गजबे है, हम सब हियाँ के यहीं ठाड़े हैं, या तो गम मदे भीतर ही घुस गए, न घर जाने न दुआरे, अब भीतरे घुस गए, कौने कमरे जाए, कहाँ जाए का है। कम से कम पहिल पहिल भौजी आई रही, आके तो कदर कर लेती, कौनी तिना के दुल्हन लाया भैया तुम। अरे भौजी, अब आजकाल सब जानत, केहू से पूछे जाचे केहू के जरूरत नहीं है, जौन ना जानत रही खुदे हियल ली हैं। कई बड़कई जीजी, तुम्हारे देवरानी कहाँ है आई? अबे उतरी नहीं? नाही बच्ची नाही, देवरानी हमार उतरबो भय और जहाँ पहुँचे करा हुआँ पहुँचो गए। अबे घर वाले सब बैबे ठाड़ हैं, वह पहिले गम मधे हिल गए घरे मा। भला बताओ लिए होती न कबो देखे यहाँ, अउते मान दुलहिन अकेलन भीतरी घुस जात होए, मुला या गुण संस्कार सब हमरे देवरानिन मा है। फिर तो बड़कई जीजी नहके काइन जानो हम। अच्छा हे सासू अम्मा, अपने पतोहिया से तो तुम कुछ बोल नहीं सकियो। अब हमें या बतावा, हमार जौन गहना गीठी लेहे रहो हो, वह हमका कब देबू आए? आजे दिए कहे रहो कि नहीं कि बियाहे के बिहने में तुमका दइ देबइ। जो तुम्हरे गहना गीठी के ज्यादा सनक सवार हुए ना तो बताए दिया हमें, हमें बताए दिया, तुमका हम गत के गहना गीठी दइ दी, कुछ न मिले अब तुमका। अब जौन हाथ से निकल गवा वका निकला समझा, अब वहके मोह माया कौनो न करा, अब कुछ न मिले। अब जिके पहिने ओढ़े के उमर है वह पहिने ओढ़े, तुम्हारा पहिने ओढ़े के उमर नहीं है। बहुत अच्छा, बहुत अच्छा, वाह बुढ़च्चा वाह, कौनी तिना मांगी ही कि हाँ हम दइ देबइ, बियाहे के बिहाने में दइ देबइ, कमाए के दइ दीन जाए। देखत हा सीधे बदल गे बुढ़िया। तुमहू कान खोल के सुनत हा कि नहीं? तुमहू तो कहे रहा कि हाँ दइ दीन जाए, रहा हा तो वैठई। देखा भाई, अब जो कमावा मावा जाए कबो जिंदगी में तो फिर लाई दीन जाए। और का हुआ धरे यही का कि तुमका दइ दी, धरे तो वही नहीं। अबे हमरे सबके लगे एक कौड़ी नहीं है, जो कबो कमावा धमावा जाए तो हुए तो लाई दीन जाए, नहीं तो खात पियत तो है कि नहीं, पहिनब ओढ़ब जरूरी है का, कुछ ना मिले। आ तुम का कहत है देवर भैया, तुमहू बताए दिया तनी के, तुम का चाहत है, हम पहिनी ओढ़ी कि ऐसे रही? देखा भौजी, अब पहिने ओढ़े के उमर जेहके है, वह पहिने ओढ़े। तुम अब चाहे पहिना ओढ़ा चाहे नहीं, एक बार शादी बियाह होइ गवा, 2-3 साल पहिने ओढ़ियो, अब तुम्हार देवरानी आई है, वह पहिने ओढ़े। हमें तो पता रहा कि तुम सब के सब मुकर जाबा अपनी अपनी बात से, यही के ताई हमें दियत नहीं रहिने। मुला जौनी जौनी तीना के बात बोल बोल के, बोल बोल के हमारे खोपड़ी खाए लियत गया है। हम ला के अपन पर्स बहाए दिन, मुला बड़ी भारी गलती करी, हमका विश्वास नहीं करे के रहा तुम्हरे सबके ऊपर। मुला हमका आज चाही तो चाही, हम चाका चाहे जहाँ से दिया। अच्छा, हम तुमका कहे थे चुप रहो, चुप रहो, नई नई दुलहिन आई है। अरे काहे के चुप रहे, कम से कम वहू तो जाने, वहू तो जाने को के ससुरे वाले कौनी तिना किया है। तुम ऐसे न मानबे, ऐसे न मानबे, रुक जा। तुम ऐसे न मानबे, बिना जब तक पाए न जाबे ना, तब तक हारे वारे तुम्हार सुध उतरी ना। ले। या सासू अम्मा, तुम हमार आँखी दीदा फुअर के ना अच्छा नहीं करी। एक तो हमार सब गहना गीठियो लै लिहू, ऊपर से हमार आँखी दीदा फुअर दिहू, हैं? एक तो ऐसे हम काहे लायक नहीं रही ना, अब तो और नहीं ना। अरे का भई, का भई, तुम सबे काहे बरे बड़कई जिज्जी का मारत जात है? काहे को नहीं, वैसे कौनो मैटर आए, तुमका ये मैटर में पड़े की जरूरत नहीं है, तुम भीतर ही जा। नहीं, कम से कम हमहू तो जानी, यहाँ हमरे घरे में काहे के ताई लड़ाई झगड़ा हुआ था, अब हम ये घर के हिस्सा ही, हमहू पता लागे के चाही सब कुछ हो। हम तुमका बड़कई पतोहिया कहि दीता, छोटकई पतोहिया से कौनो गहना गीठी के बारे में विषय में बात ना करे, हाँ, नहीं हमसे बुरा केहू होई ना। हे सासू अम्मा, हमार गहना गीठी गा है, हमरे तो वह के लागी है, हम बताउब तो है ये। छोटकई देवरानी जी बताई तुमका, तुम्हरे बियाहे में जौन गहना गीठी सब लाग है, सब हमारी ना, ये सब केहू कहे दइ दिए, गढ़ाए दिए, गढ़ाए दी छोटकई देवरानी का, फिर तुमका लाइके दइ दीन जाए। अब सब केहू अपने अपने बात से मुकर जाता है, कहता है हमें गहना गीठी ना मिले। बताओ तुम हमार साथ देबू कि नहीं? जौन गहना गीठी हमारे तुमका सब देहे हैं, हमका देबू कि नहीं, तुमहिन बतावा। का समझे तो बड़कई जिज्जी हमका, हमका पागल बनैले अबू? हम एको गहना गीठी ना देबे, का करे दिही हूँ जो तुमका लिए के रहा तब। 3-4 साल शौक कैले या पूरा होइगा है, अब हम पहिनब ओढ़ब, केहू के ना देबे। तुमहू बच्ची धोखेबाजी नहीं करियो, तुमहू धोखेबाजी नहीं करो, हमें नहीं विश्वास रहा तुमहू यही दिना करबू हमरे पूरे परिवार वालेन की तरह। हमहिन पागल बन गए हैं बेवकूफ, जौन अपन सब गहना गीठी दइ दिन तुम्हरे शादी बियाहे में। का कहियो हम धोखेबाजी नहीं, हम धोखेबाजी नहीं, हैं? जौन गहना गीठी हमार या हम वहका तुमका दइ दी, और ना दी धोखेबाजी नहीं। खबरदार अगर हमका कुछ कहोगे, हमका जानतो नहीं, नहीं नबेली आई नहीं के ताई, नहीं हम तुमका ना सुधार देबै। अरे बच्ची जान गई, जान गई, इन्हीं सब परिवार में तुमहू ढलिया, छोड़ा हमका, हमका छोड़ा, हमका मारा ना गहना गीठी के ताई, हमका गहना गीठी ना चाहिए, पहिना ओढ़ा गत के तुम, हमका गहना गीठी ना चाहिए। जब परिवार वाले बदल गए तुम तो भी नहीं नबेली आवत या तुम्हार कौन साथ हमसे। छोड़ दे, छोड़ दे, नइकी पतोहिया, छोड़ दे, छोड़ दे वहका। नहीं बहिन, बताई थे हम यहाँ की, बहुत बढ़ गया है, गहना गीठी वह से मांगत है, हमें नई नबेली आवत है। हाँ बहिनी जीजी, अरे आजकल चाहे जे चाहे जितना विश्वास देवावे, मुला अपन गहना गीठी कबो केहू का दिए न, चाहे जितना कहाए, चाहे जौन शरत धरे। और जो एक चक्कर दइ दिहिस, तो फिर बेवकूफे बने का हुआ थे, जौनी तिना हम बनी त है, ना पैसा दिए, ना गहना गीठी दिए। अब बहिनी हरी हमार पूरा परिवार बदल गवा, देखा, जौन नइकई देवरान आई, वहू कौनी तिना बात करत है, बात हमार नहीं समझा चाहत है, एको ठैया कम से कम कुछ तो दइ दिए, ना दिए पूरा तो। बहिनी हरी जो पहले से जाने पहचाने वाले सब बदल गए हैं, तो इनके कौन भरोसा करी, चला पहिने ओढ़े अब यही हमका ना चाहिए। लेकिन एक चीज तो साबित होगा, तेज तर्रार तो बहुत ही है। अच्छा हाँ बहिनी जीजी हरू, आपो लोग बताओ, आपो लोगों के इतना कबो गहना गीठी आपके हाथ से निकला है, जौन इतना हमरे हाथ से निकला, केहू धोखे से लइ लिहिस हुए? हाँ तो बहिनी जीजी हरू, कमेंट करके बताओ जरूर कइ के वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुए तो वीडियो का लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।